हो झिनकू क अम्मा, आवा बैठा, तनी हमरे लगे बैठा, अपने जीव का कहा, हमरे जीव का सुना। एक बात बतावा, काल तोसे जब रुपयवा मांगे रहन तो काहे नाय दिहा हा? कभो कभो बिना रुपयो के बात कइ लेवा करत तू मेहरुए, जब भी लगे बैठा तू रुपया के बात काहे करत हू? का बात कइ लेवा करी बिना रुपया का? बिना रुपया कुछ होता है? आपन जौन ई फैलाए यहाँ, हमरे समझ में ना आवत तोहार ई सब बात कि अपने ताय तोहरे हो जात है नोट, हमरे खातिर ना होत है। अपने खातिर कवन कोट पैंट सियाए ही? एक कुर्ता 8 साल होइगा पहिरत, चारी जगह से सी चुकी है। का हो बेटवा बनवारी? आओ काका, आओ। हे उठा काका, आइ गए। हे बैठी यहाँ मचाना चढ़ के दुआरे, खटिया पे ना बैठा करा कही थी ना। तोहार मर्दन के बड़ी अच्छी आदत है, आप बुलाए के बैठाए, फिर कहा थे दुआरे खटिया पे चढ़ के ना बैठा करा। मूड़ सूड़ ढकबे नाय करती है, उहो खटिया बैठ गई, तनी लाज लिहाज ना अपने से बड़े के। उठा, लाओ काका का पानी वानी पियावा। ना, पानी वानी रहा द्या, ना पियाइन दे गिलास। हे काका, ई ना सोचा, पानी के आजकल हर घड़ी का काम है। पानी तो हरदम पियास लाग रहत है, हरदम जीभ सुखाने रहत जाना। पानी कौनो खाना में ना गिनती है कि एतनी बार पियन, जतरा पीला उतरा अच्छा है। हे देखा तनी, अगर जौन बुआ फुफ्फा लइके रसगुल्लवा आए रहे हैं, अगर होए तो लावा दू ठी काका को दे दा, एक लोटा हमरा उताए पानी लावा, काका खातिर लावा। हाँ, अब तो नाय काम लागत है। हम बात कैले तो रुपया के बात करत यही, और तू मर्दे जब बात करत है तो दिन भर निस्ता टहलिए के बतिया काहे करत है, कमवे के बतिया काहे करत है? और एक बात और सुनेला, का सोचा थे हमरे बियाह के 20 साल होइगा, हम घूंघट काढ़ के चली? अब हम पुरान चिरान होइ गएन। हे लखा, हियाँ फालतू बकवास न करा, जा पानी पत्ता लइके आवा। पाए लागी दीदी, का हाल है? अरे हमार भैया आए गए। कवन 2-4 साल में आए, अबे रखिया पे तब आए रहे। तोहार भैया तो रोजे आवत है हफ्ता में। देख ला दीदी, अब इनसे हम पैलगी ना कहेन, ये फालतू बकवास करे लागत हैं, यही खातिर हमार झगड़ा हो जात है। और तू कहा थू कि तोहार जीजा हैं, इनके मान सम्मान करा करा। आखिरकार मान सम्मान करे वाला सहूरवा तो हुआ के चाही। तू का सोचत है भैया, ई क्रेक माइंड है। पहिले बोलाइस, बैठाइस हमका खटिया पर, ओकरे बाद इनके काका आए तो कहता खटिया पर से उतरा, कहेन ना दुआरे मचक्का चढ़ के ना बैठा करा। तो ये आदमी के कौनो बात की कदर ही ना जाना, ये आदमी ऐसे ना है, क्रेक माइंड हमें अब लागे लागे। एक बात बतावा, सबेरवा हमरे भैवा के फोनवा केहे रहा, कहे तोहार बड़ी याद आवत है, और हेजुनिया जो हमार भैवा आइगा, तो अब कहत हा कि तोहार भैवा कौन साल 2 साल में आवत, रोजे आवत है। अरे तो याद करे के मतलब ई थोड़ा कि पक्का आम की तरह आवा टपक परा। जीजा ढंग मा बोलिला, अब हमरे रिस लागत है, एक बात बताई दी, ढंग मा बोलिला, हम तोहरे दुआरे यही खातिर ना आइत, और हम तोहरे फोने खातिर ना आए ने, अम्मा पठई कि जा दीदी का ले आवा, एक आध हफ्ता दीदी यहीं रहिहैं। हाँ भैया, हम चलबे, तू बैठा, पानी पत्ता पिया, पानी लाई तोहरे खातिर, रसगुल्ला रसगुल्ला, तू बैठा, हम चलबे। बैठा तो अपने रिश्तेदार से बात करा बनवारी, हम जौन है चली थी। नाहीं काका, पाए लगी, बैठा, काहे जात हा? हम यारिया खड़ा रहम, वैसे इनके खटिया अपना बैठा। दीदी जा जल्दी अपन बेगवा उगवा लेके आवा, पानी पत्ता हम ना पीबे। हाँ, अब कैसे पानी वानी लावे का चल देती है। अतरी देर से कहा था मेरे काका खातिर लावा तो ना, मेहरुअन के नैहरे कोई आवे, बड़े जल्दी पिरात है, बड़े जल्दी चल परा थी। अब ऐसे कैसे चली जइहैं बिना हमसे पूछे? आय, तोहसे का पूछिए, तू के हुआ घर का? हम घर के मालिक होई, समझा कि ना? ए बनवारी, हमें चले दे, हमार बड़ा मूड़ पिरात है ई सब सुन के। काहे काका, मुड़वा पिरात है? अरे भैवा, यहाँ हमरे भी अठाना है, तो ऐसे अच्छा हम चले जाई, जहाँ जाई वही यह सुरक, वह कहा गा है ना, जहाँ गई दाढ़ा रानी, वहीं परा पाथर पानी। अपने घर के झमेला से चलेन तो हियाँ आयन इनका टिकिर टिकिर लाग है। देखा जीजा, सीधे रह पावा रहिला और ना रह पावा ना रहा। दुनिया कहावत ही, जिसकी बहन अंदर उसका भाई सिकंदर। तो यह घर के मलकिन हमार दीदी यही, हमरे दीदी के जहाँ जीव कहे हुआँ जइहें, जब जीव कहे जब जइहें, जब मन कहे अइहें, जइहें, खइहें, पीहें, सोइहें। और तोहार काम आए, घर का इंतजाम करा, घर का एक टहल करा, समझ में आए कि नाहीं? और हमहू जब मर्जी आउब जाब, एमा तू नाय बाझा हा। हमार जो बहिनिया हियाँ है तो तू अउबे जाबे। आया बड़ा ज्ञान बतावे वाला। हाँ, सारा करा धरा हमार, घर गृहस्थी हमार, ये बहिन भाई मालिक भा। एक हाथ लागे तोहरा मुँह पीछे हो जाए, एक हाथ में तोहरा बहिने कहे। देख ले दीदी, अब ये फिर मारपीट वाली बात करती हैं। आज हम कहि देते हैं हाथापाई होइन जाए। इनके सार के बोले के अकिल ना आया है। जब इनके कोई दुआरे आए, ऐसे चकर चकर के, पता नहीं अनपढ़ है रहा का बप्पा जो ढूंढे हैं। यही बिना तो बप्पा हमार खुनवा जरत है। यह पढ़े लिखे गंवार के साथे हमार जौन बियाहवा कई गए, हमका ई ना है कि हमार घर कच्चा है, छपरा है या कमजोर है, गरीब है। नीक नीक पहिरी थी, खाई थी, सब कुछ है, लेकिन यह एकरे बुद्धिया का का कैली, एकरे बुद्धिया का इलाज ना जौन बप्पा के हैं, वही खातिर हमार जियरा बप्पा के ऊपर जरत है भैया। तू रुका, लड़ा झगड़ा ना, हम चाहत ही बेगवा लइके आई थी, चलबे कैसे ना? हे, हमरे मर्जी के खिलाफ अगर झिनको क अम्मा गयू, तो तू अब वहीं रहबू, हियाँ आवे का जरूरत ही ना है ना। समझ में आए? जौन एकरे सारे के भड़काए में आए जात हू, एका ना किहू। और एकरे इतनी तमीज ना नहीं, अपने जीजा का सार सार कहत है। हम कुछ बोल दी, बड़ी जल्दी चिढ़ जात। देखा, जवन हम कहेन ना, उ आवत है सार गाली के तहत। तो हम देहेन है तोहका गारी, काहे से तोहरे अकिल ना न, बैल बुद्धि है। तोहका अगर अपन मेहरारू विदा करे के है तो घर मा जा, हुआँ भेजे के है, ना भेजे के है, हुआँ बैठ के और दूनों जने सूद सलाह कैला। दुआरे बैठ के तो पगले झगड़ा करत हैं और तू बह दुआरे झगड़ा करत है, यह लिए बोलन है। अब हम हियाँ से चला जात है उठ के, झिनको क अम्मा, मर्जी तोहार घरे चली जाओ, मर्जी तू हियाँ रहियो। फैसला ई है कि तुका अपन भाई मंजूर है कि हम आउब ना न, अगर हियाँ रहें तो हमार ऐसे मारपीट तो पक्का है। केहू तोसे डेरान नाइन जीजा, सुनि राखा, कोई डेरान नाइन तोसे झगड़ा का, एका कोई और का धमकी देहा। अब कैसे चलबू दीदी, ई तो चला गा सार। चलबे कैसे ना? सात फेरी गर्ज कहे आने, एके तनी डर परी है। तू ऐसे हमका हल्के में जाना थे, सब हमार कीन धरा। देखा था भैया, हमार भाई आ जाए तो इनका छाती फाट जाए, हम नैहर चल जाए तो इनका छाती फाट जाए। आपका बतावे कि कौन हमार भाईवा अन्याय बोले रहा है, लेकिन इनका ऐसे आदत खराब है। वीडियो कैसा लगा कमेंट में जरूर बताइए।